कहो। हाँ साहब। ये कह रहे हैं यार, लोन लेने के लिए इतने लोग आ गए हैं। हाँ। ले लिए। जी सर। अब कोई वापस ही नहीं कर रहा। का भा? अरे, लोन लेने के लिए ले लिए, अब कोई वापस ही नहीं कर रहा। कैसे लिया जाए, कुछ समझ ही नहीं आ रहा है यार। अब कितने लोग ऐसे पेंडिंग में पड़े हैं, हाँ, कितने लोग होंगे, अभी देखो रजिस्टर में मेंशन है, हाँ? अभी देखो ये गीता देवी हैं, कौशल्या हैं, ऐसे करके कम से कम 10-12 लोग हैं अभी। अरे यार साहेब, या फोन नंबर बाटे, फोन करा उनके लाए। हाँ यार, आपने ये बात सही कहा। बात करा उनसे। हेलो। हेलो। हाँ, गीता देवी जी बात कर रही हैं? नहीं, गीता देवी तो नहीं बोलत ही, उन्हीं के मनसेधू बोलत ही। के बोलता है? मैं कैश पावर बैंक से बात कर रहा हूँ सर। का भा? कैश पावर बैंक से बात कर रहा हूँ। हाँ। आपकी पत्नी ने लोन लिया था जो कि अभी तक भरा नहीं है। तो लोन पत्नी लेहे हैं तो उनके लगे फोन करा, हमरे लगे काहे फोन करे हैं? नहीं नहीं सर, जो मोबाइल नंबर है सर, आप ही का है ना? अच्छा, मोबाइल नंबर हमार लगा देहे हैं? जी। अरे, बहुत दुष्ट मेहरारू है। तो सर, बतावा, लोन ले ली तो नंबर हमार लगा देहे हैं। तो साहेब बतावा। तो यही कह रहे हैं कि आप लोन भर दीजिए, नहीं तो प्रॉब्लम हो जाएगी। प्रॉब्लम हो जाए साहेब? हाँ, आपका घर भी कुर्की हो सकता है। अरे साहेब, लोन गीता देवी लेहे हैं तो कैसे हमार घर कुर्क कर देबा? अरे, तो आप उनके हस्बैंड हैं ना, तो आप दोनों साथ ही रहते हैं। अरे साथ तो रही साहेब, आज एक हफ्ता होइ गया, हमका मिलबे नहीं, पता नहीं कहाँ घूमती है। अरे, तो आप उनके हस्बैंड हैं, आपको पता ही नहीं है कि आपकी पत्नी कहाँ है? अरे साहेब, उनके हमारे अनबन चलती है थोड़ के ना। अच्छा, तलाक तो नहीं ली? नहीं, तलाक वलाक नहीं लिया साहेब। दरअसल वो अपने मन से कुलिन जहाँ पावत ही चली जात ही, जहाँ मर्जी कहा लोन भरा लेत ही। हमहू साहेब थोड़ा आदत गड़बड़ी है, थोड़ा लगा बिगा ली साहेब, गारी गुत्ता हो जात है, झगड़ा हो जात है हमारे उनके। अच्छा, तो अभी तो नहीं लगाए बिगाए हो? नहीं साहेब, अबे लगाए नहीं, यह ठेका पहुंच गया ही, बस जाते रहे खरीदे, लेकिन आपका फोन आई गया है। गिलास उलास खरीद ले साहेब, दारू नहीं खरीद पाए। कैसे कैसे लोग हैं यार यहाँ तो। हाँ साहब। अरे कुछ नहीं, अब सीधा सीधा ऑप्शन ये है कि आप लोन जमा कर दीजिए, नहीं तो आपका घर कुर्की हो जाएगा। हम यहाँ बैंक से अपना कर्मचारी भेजेंगे और आपके यहाँ जाकर नोटिस चिपका देंगे, आप जाने आपका काम जानेगा। अरे भैया, हम कहाँ जमा कर दे बतावा, हम दारू पी के खुदे धान गेहूं बेचत ही घरे के, हम कैसे लोन जमा कर दे भाई? चलिए ठीक है, देखते हैं, तो फिर समय आएगा बता देंगे कौन जमा कर रहा है, कौन नहीं जमा कर रहा है, समझे? ठीक है, ठीक है। हाँ, रखो। ठीक है। यार साहेब, तुका तगादा करे नहीं होता है, पैसा नहीं मांगे होता है अपन। अरे, जब मैं नहीं मांग पाता हूँ, तुम ही मांग लिया करो यार। जब तुका पता रहन साहेब कि लोन ना भर पाए तो का करे का लोन पास करे? अरे, जब हमें पता ही होता तो हम लोन क्यों देते यार? अच्छा, ये बताओ। हाँ। 6 महीने हुए शादी को। हाँ। तुम्हारे, हैं? हाँ। अब रोज आकर यही बताते हो कि लेट हो गए हैं। हाँ। और कभी कहते हो खाना नहीं बन पाया, कभी कहते हो पत्नी से झगड़ा हो गया, कभी क्या, कभी क्या, यही आकर बताते हो यार। अरे तो का करी साहब, हम जानत नहीं रही ना कितना खराब यह मेहरारू, नहीं बियाहवे ना करी। अरे तो वही, अगर हमको पता होता तो हम लोन क्यों देते यार? यार, बार बार वही बात करते हो। अच्छा, एक काम करो। हम जात ही साहेब, आज जितना लोन है, हम मांग के लावत है, तुका दिखावत है कैसे लोन मांगा जात है, ठीक है? ठीक है, जाओ। हाँ। देखें, जाओ। शाम तक तुका पैसा मिले। जाओ। No, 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 no. कस हो कुकुरऊ, तू तो अपने आप को बहुत बड़ा नवाब बनत है। तोरे गांड़ी में दम होत भिड़ा अब। आवा, उठा के फेंक दे, जा हुआं गिरबा वहीं 2 बीघा दूरी। अरे हियां परा है, हुआं जाता नहीं, फ्री में दारू बटती है, पी के चौड़ा हो जा। हियां गाँव में, हियां कोलिया में पुकुर पुकुर करी है। लखा ना, हम नहीं मारब फिर। No, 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 no. यही घर है कि दूसरा है? भैया, गीता देवी घर ये है का? का बा, तोहरे साथे कौन कांड कइ डारी गीता देवी? हमरे साथे कौनो कांड नहीं करे हैं। हाँ। ना, एक तरफ से देखा तो बहुत कांड करे हैं। का भा? पहले एक ठे कुर्सी मंगवा, बैठे तो बताई। तुहका का लागत है कि ये घर में कुर्सी बची हुई है हमरे मारा? जितनी कुर्सी मेज रही ना, सब बेच के हम दारू पी ले। अच्छा। हाँ। चला ठीक है, बैठ जाते हैं। भुईं में बैठे हो, बैठा। कैश पावर बैंक से आवत ही। हाँ। गीता देवी लोन ले रही 5 लाख रुपया। अच्छा। वही किस्त लइ जाए आवा ही, किस्तिया की जमा करे। किस्तिया गीता के लोनवा देहा तो गीता जमा करिहैं, कहाँ से हम जमा करबे? कहाँ है गीता? अरे गीता घूमत यहाँ एक हफ्ता होइ गया, हमको मिलबे नहीं। और तू के है? हम उन्हीं के मनसेधू, वही कहे सुने के। कहे सुने के? अरे मनसेधू है ना उनके। हाँ, यही कहा तो ही कहे सुने के ही भाई, जब एक एक हफ्ता वो गायब रही हैं, तो कहीं सुने के होइगा। चला ठीक है, लोनवा तो तुका जमा करे के पड़े। लोन हम कहाँ जमा करबे? हमरे लगे दारू पिए के पैसा नहीं ना, हम कहाँ से लोन जमा करबे बतावा? ऐसा करबे है ना, तो ई जौन बाटे ना, एमे ताला लगवा देबे ये घरे में। ताला लगवावे के पहले एमा दरवाजा लगवावे के पड़े तुका। कहो, हाँ? गीता देवी 5 लाख रुपया लोन ले रही, हाँ। एमे दरवाजा नहीं लगवा पाई। अरे साहेब, वो घूमत ही है, शायद लखनऊ में गए हैं मरीन ड्राइव घूमे, ओकरी बाद पिछले हफ्ता में गए रही हुआँ आगरा ताजमहल देखे, हैं? ओकरी बाद दिल्ली गए रही इंडिया गेट देखे, वो घूमत ही है, हमसे कोनो मतलब नहीं, हम वो अपन दारू पियत है घूम घूम का। कहो, एमे गेट नहीं ना, हाँ। तो राशन पानी कैसे बचत होए तो है? अरे तुहका का लागत है साहेब कि हमरे मारा एमा राशन पानी बचे पाए? वही राशन पानी भरोसे तो हम दारू पियत ही, हैं? जितना राशन पानी है सब वही बेच बेच तो हम दारू पियत ही। अच्छे। और का? ऐ साइकिलिया, साइकिलिया कैसे बची है हो? अरे ई जौन साइकिलिया देखा था ना, हाँ। ये हमारे ना हुआ। हाँ। हमरे नहीं गिने और बेवड़ा हुआ रहे, वो हमसे ज्यादा पीले हैं। अच्छा। अब पिए के बाद हो गए नशा है, तो वो लगते हमरे कुछ दिमाग में बात आई कि अबे बिहान परो कैसे काम चले। हाँ। बोले तो तुरंते उनका साइकिल लेहे और एक दो तीन हो गए। अब बिहान एका कोनो कबाड़ी बोलाओ और बोले ते का सेल कर दे, दो चार दिन के हमारे पिए के जुगाड़ होई। का हो, का बेच लेबे? अब का करबे, चुराए के लावा है तो का काम रखा? ऐसा है भाई, हाँ? कि इतना काम ना चले। हाँ। ठीक है? हाँ। हमका किस्त चाही। किस्त भाई साहब हम दे पाउब ना। देखा था, कहो, नून चाट के दारू पियत हा? अरे, हमरे लगे चखना के पैसा नहीं, खाली दारू के व्यवस्था हम कौन तरह बना पाई थे। बाकी हमरे लगे चखना के पैसा नहीं, तू कहा था ऊपर से किस्त जमा करा गीता देवी के। देखा, ऐसे काम ना चले। आय? ऐसा काम ना चले। हाँ। हमका किस्त चाही, हाँ। आ नहीं तो तुका लइ चलबे, बंद करवाए देबे। कहाँ? थाने मा। अच्छा। आ एमे कुड़की देबे तो पूरा। करवा दे, हमरे नाव घर नहीं ना। हम जात ही आज। हाँ। बिहान तोरे किया पुलिस आए, आ तुका टांग के लेके जाए, ठीक है? जा। आ नहीं गीता के बुलवाए के हाजिर करा लागे बैंक मा। ठीक है, हम हाँ। हेरे न जाबे। कैसे ना जाबे यार? हाँ, तो हमका गरमाना सा नहीं, तू गए हमरे एस तस पे, ठीक है? हम दारू पे, हम केहू के सेटित नहीं, हम उठाए के सलाह मार दे, खुदे मर जाब। बता, बता।